काहे गिरे? ए चिंटुआ पिंटुआ, ए दहिजरू के नाती, सबरहा दुपहर भय आय, अबे तू सबै खेलता यहाँ, हाँ? चला आवा न, बाहर लाते लाई मारा, बता। अरे, खेले ना देत हऊ। एक गोदवा कोई ना पीट के लाल कइ देते हैं। चल यार, चल। कहाँ चला आया? कहाँ चला आया हो? सबरहा दुपहर भर जाए जाए खेलत ही। पढ़ी खेलत ना। ही हो? पढ़ाई ना? मारा मुखवास फाट जाए, माना सर टूट जाए। घूरे सस। सबरहा से एक अच्छा ना पढ़े लिखे। चल है टेंशन तू, तै बहुत पढ़े। अरे बताओ, जान कहाँ से निकलत ही रे? हम ना जानित अम्मी। ना जानते, बस काहे कढ़ाइया खाई, जनही ना कुछ। ए, पिंटू बे, तै बताओ। हाँ, अम्मी। तै बताओ, जान कहाँ से निकलत ही? हम बताई, हमें मालूम बा। हाँ, बताओ, बताओ। अरे, यही खिड़की से निकलत ही जान। खिड़किया से निकलत ही? हाँ। वो कैसे रे? अरे, जब तू वह दिन गए रहो दवाइया ले, हाँ। पापा पड़ोस वाली आंटी के बुलाए रहे। अच्छा। तू आऊ जा, दरवाजा खटखटाऊ है। हाँ। पापा कहत हन, "हे जान, तू ही खिड़की से निकल जा।" उहे देखे रहे, उहे बतावत है। ई बात बा? हाँ। अरे मोरी माई रे, ये देखा, इन्हन से पूछत का हुए, इन्हन तो राज खोल दे हैं। ओहो, यानी हमरे न रहे पर दहिजरू के नाते गोलछर्रा उड़ावत हैं। हाँ? जान आए रहे रे मोरी माई रे। आवत दहिजरू के नाती के, अगर आज वो आ गए ना, इन्हें लतवा ला कूच कूच उनका मुहना सोहना तोड़ तारी ना आओ। यही बहाने लाते लाए उनका, रुका आवे, आवे तब। का हो, खनवा बना? खनवा बना? हाँ, खाबा? लाओ, चपाई देब, हुराई देब, खाबा? दहिजरू के नाती। कब ई आए? बतावा, वह दिन हम चली गई रहे दवाई आने, तो तू केका बोलाए रहा घरवा में? के आए रहा वो? अरे, बगलिया वाली आंटी, अरे, पगला, वो दवाई ले यार, पेट की ज्यादा दवाई ले गए ना ऊपर। हमार चूतिया जिन बनवा। हाँ। जानू, हम एस्ते से मेहरारू ना है, पढ़ी लिखी है, हमें पता बा। कहो राम को हमार चिंटुआ पे, जौन में बैठाए का, हम प्रश्न पूछत है, कहो, करे चिंटुआ, ई बताओ, शारीरिक, जौन बा जान कैसे निकरत है? हम पूछत है शारीरिक, उ कहत बा कि जौन बा पापा, पड़ोस वाली आंटी से कहत है, जान तू निकल जी खिड़किया से। दहिजरू के नाती उनका बोलाए के, और जौन बा खिड़किया से जान हो, जान कहता, दहिजरू के नाती तो हम, अरे पगली, अरे पगली, अरे सुन बे। ना सुन बे, का सुन बे, तो कभी ना मारे, छोड़ा पहले सुन बे। तू हमारे डरे भी तो करता। हम बहुत मार, चुप रहो। आ, या बताओ रे भाई, उनका जान ले लिया, हम मर गए। ये दवाई ले